मार, मार बेटवा, भोसड़ी वाले, मार भोसड़ी। हाँ सर, नमस्ते। कौन सा गांव सर? रामदियालगंज। हाँ सर, जस्ट वहीं खड़े हैं, वहीं सड़क के पास हम खड़े हैं। किधर जाना है? दाएं तरफ। ठीक है, ठीक है सर, ठीक है सर, ओके सर। ओ भाई साहब, रामलाल का घर कौन सा है? तेरही न्योता लेके आया का? नहीं भाई साहब, नहीं, तेरही ओरही न्योता लेकर नहीं आए, हम बैंक से आए हैं। अच्छा, बियाह न्योता लेके आया का? नहीं यार, उन्होंने लोन लिया है, चुकता नहीं कर रहे, इसीलिए हम आए हैं। क्या भोसड़ी वाले? कितना बिदाई है रे? कितना बिदाई है, बताओ? अरे यार, पागल ओगल हो क्या तुम? भाग, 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 भाग। आना क्या? भाग, भाग, भाग सारे। भाग, भाग, भाग। आज अब सारे रामदियालगंज में ना बोटी बोटी काट दे सारे। और इधर मत दिखा, रुका बा, चापा सारे कचवा फाट गया, रुका। भाई साहब, हमको रामलाल के यहाँ जाना है। अच्छा, रामलाल के यहाँ जाबा? यस। ऐसे चला जा, सोलिंग लाग बाटे। किधर सोलिंग लगी है? ऐसे चला जा, ऐसे लाग बाटे। बाएं, बाएं हो जा, बाएं हो जा, बाएं। ठीक है, ठीक। बाएं दाहिने हो जाया, दाहिने से फिर बाएं हो जाया, सीधे चला जाबा, एक नीमी पेड़ बाटे, नीमी पेड़ उनका घर ही है, का रामलाल के। अच्छा, मतलब बाएं जाना है। हाँ, बाएं। सोलिंग से बाएं जाना है। सोलिंग बाएं जाना है। यार, हमको एक बात बताओ, एक लड़का हमको पीछे मिला था, थोड़ा पागल टाइप था, उससे मैं पता पूछने लगा, दो तीन थप्पड़ जड़ दिए। मैंने बताया कि मैं मैनेजर हूँ, बैंक से आया हूँ, रामलाल ने लोन लिया है, जमा नहीं कर रहे हैं। गाँव मिला का? हाँ, हाँ, हाँ। नाटक बाटे? नाटस था वो। पीली शर्ट पहन रहा? पीला कलर, हाँ, शर्ट पहना हुआ है। अरे सरवा पागल आए उ तो। क्या हुआ? अरे सरवा महा पागल आए का, तू जना बच चला आया का, सरवा बहुत मारी मारत का, तू जन मारू नहीं आए बाटे। अरे मारा हमको, उसने मारा हमको। दो तीन थप्पड़ जड़ दिए। अरे कैसे बच जना चला आया, बहुत मारी मारत। मैनेजर साहेब, जना बच गए है, नहीं तो ऐसन चपान चापत ना, कुर्सी बैठे ले आना रहता। जा ऐसे चला जा। अरे वैसे लग रहा था, बिल्कुल पागल की तरह एकदम। अरे साहब, महा पागल बाटे। ठीक है सर, वही सोलिंग से मुड़ना है ना? ऐसे से। धन्यवाद, धन्यवाद। रामलाल, अरे ओ रामलाल। कौन है रे भोसड़ी वाले? अरे यार, तुम लोगों को तमीज नहीं है क्या बोलने की? अरे साहब, तू है? पूरे गांव के लोग सब पागल हैं, बिल्कुल एकदम मेंटल। कहाँ गया तुम्हारा पिताजी? गए ना भाई सुरती खाए। बुलाओ। मम्मी। हाँ। साहेब बुलावत हैं। आ रहे हैं। का हुआ साहेब? क्या हुआ जी? किस्त क्यों नहीं जमा हो रहा है? का करी साहेब, एक हमरे एक्के मनसेधू बाटे, उहउ कमात बाटे, जौन पैसे में नूने तेले में हो जाता। दो दो तीन तीन हमारे लड़कियां हैं, कहाँ से किस्त भरी बतावा? तुम्हारा और तुम्हारे बच्चे के, तुम्हारे हस्बैंड के हम जिम्मेदारी ले रखे हैं? अब जिम्मेदारी ना रहे, कहाँ से भरी बताउआ? कितना महीना हो गया लोन का पैसा दिए हुए? अब जब हमरे होए तब दे। जे नान का जे अपने पापा बुला लो जे। ये कोई बात नहीं हुई। देख साहब, हमसे झगड़ा वगड़ा करा जिन, ना बता रहा झगड़ा किया। पैसा नहीं हो रहा है और सब सोना चांदी पहन रखी हो। तो का करी, पहनी ने, हमार मनसेधू कमाई दिया तो पहनावत तो पहनी ने। कहाँ से आता है पैसा? अरे मेहनत करते हैं तो आवत है पैसे। तो जमा करो ऐसे भी ना। जमा कैसे कर दे? तुम्हारे पास है नहीं, कैसे जमा कर दे? और तुम हमारा साड़ी और झुमका निहार रहे हो, छीन रहे हो का एकदम से? तोरे घर माई बहिन नहीं है, छीन रखा। पता नहीं कैसे आप लोग बात करते हैं बदतमीजी की तरह। पैसा दियो, खरीद नहीं लियो हमको। कहाँ गया रामलाल? रामलाल कहाँ? रामलाल के नहीं का पड़ोसे कहीं का? बुलाओ रामलाल को। बैठो तो बुला रहे, गए तो है हमारा लड़का बुला ले। बैठो। बैठा रहे आप लोग, बहुत अच्छी तरह हमको बैठा रहे हैं। हाँ, बैठो, बैठो, अभी बुला के लेके आ गए। इज्जत मान सम्मान आप लोगों के अंदर है नहीं। ठीक हो, बैठे, अभी लड़की को पठाइए, बोलिए क्या होता है। तो बता। जल्दी, जल्दी बुलाओ। हाँ, बैठो, बैठो, आप बैठो। आप लोग पैसा नहीं जमा करते हैं, बिल्कुल क्रेडिट एकदम खराब हो चुका है, फिर पैसा नहीं मिलेगा बैंक से, किसी भी बैंक से पैसा आप लोगों को नहीं मिलेगा। चलो, अब शांत रहो, गए हैं ना, बुला के लेके आएंगे, शांति से रहो। और चिल्लाओगे तो पैसा एक भी नहीं देंगे, जो बाकी होगी। यही तो बात है, लेने के बाद ऐसे लोग हाँ, तो शान से प्यार से ले लो, प्यार से। झगड़ा करके लोगे तो नहीं देंगे पैसे, 1 रुपये नहीं देंगे। का झगड़ू, सुरती उरती नहीं है बाटा? हाँ, ले है यार। अरे। का हो रामलाल? झगड़ू, सुरती बनावता है। सुरती बनावत है, पहले तुम एक बढ़िया से गाना सुनाई देता है। तोरे आवाज में बहुत बढ़िया राग है, तो पहले तू बढ़िया से गाना सुनावा हमको। गाय रामलाल। हम सुरती बनावत है। वो देखो गाना सुना रहे, सुरती ना बनाए रहा। अरे सुरती बनावत है यार, तोका खियावत है रामलाल, तू पहले एक बढ़िया गाना सुनावा हमको। हम बनावत है। सुना जाई? हाँ। चला, लेकिन बनवा सुरती, अबकी भागा जिन। बनवत है, बनवत है। नदिया किनारे हवा डोलई, डीजे, हमार डीजे। पिया हमसे ना बोल। वाह, वाह। DJ, DJ. DJ, DJ का रे? अरे, अंकी डीजे, अंकी डीजे कहाँ का? पूरा गाना ही ससुर। ए, तू सुरती बनवा, हम जाए खेते में, जल्दी बनवा यार, तू। बनवत है। ए बाबू, हवा साहेब आए हैं, तीन पाँच करता है, नहीं तू बैठ सुरती खाता है। कौन साहेब रे? लोन लो, लोन लिया। आज का करा? हाँ। ए, हम जाते हैं, हम जाते हैं। अरे, सुरती ना खा रे। साहेब आए हैं, लोन ले रहे हैं हम। ई यार, भोसड़ा के जाए यार, हमसे खाता है ने। बुलाओ, जल्दी करो, बुलाओ। आ रहे हैं ना, आ रहे हैं। क्या रामलाल? का बा साहेब? 2 साल हो गया, तुम्हारा किस्त क्यों नहीं जमा हो रहा है बैंक पर? का करी साहेब, काम धंधा चलत ना है। काम धंधा, तुम्हारे काम धंधा की जिम्मेदारी हम नहीं ले रखे हैं। पैसा जमा करो, जल्दी करो। जमा कर दो साहेब। कब जमा करोगे? 2-4 दिन समय दे दो, जमा कर दी। और तुम्हारी वाइफ है, बदतमीजी से बात कर रही है। का बोले साहेब से? अरे, हमार साड़ी और हमार झुमका निहारत रहा, कहत रही खूबसूरत बाटू तू। ये कुछ नहीं बेटवा था, कुछ नहीं तो बताई नहीं का हो? नहीं यार, हमने कुछ नहीं बोला इसको। कुछ नहीं बोला है? नहीं, हमने कुछ नहीं बोला। तुम्हारा लड़का हो, ये बदतमीजी से बात कर रहे हैं हमसे। बदतमीजी से बात करता है? तू पैसा अपन आने आवत है कि हमरे मेहरारू देखे आवत है? अरे यार, ऐसी कोई बात नहीं है, हम अपना काम करेंगे, किसी की वाइफ को हम देखेंगे? क्या झूठ बोली? देखत रहे नहीं हमका। पैसा आप कब जमा कर रहे हो, ये बताओ। 2-4 दिन समय दे, हम जमा कर दी। नहीं, कुछ पैसा अभी जमा करो। ना हमें लगे। ये कौन सी बात हुई, नहीं है पैसा? जब होए तो हम जमा कर देब ना, तो वहीं आवे के ना पड़े। लाओ, कुछ करो, थोड़ा बहुत कर दो आज। कुछ पैसा बा घर में? कहाँ जाई रखा हमारे? कहाँ जाई? तो कमा के देबा, वो देब ना। तो पता लड़कियाँ अगर कहाँ किया जाए? पहले सोच लो, 2 साल हो गया, एक भी पैसा नहीं मिला है। काम धंधा ना चलते, कहाँ से देई? हमने ठेका ले रखा है आपके काम का। ननियम बाँस डाले यार। ला जिन, पैसा हो तो हम भर देब साहेब। हाँ, ला कर दो ना पैसा। पैसा ही दे यार, खाली ना ले यार। हमार बड़का बेटा होत ना तो बहुत मार जो हमें मेहरारू निहारत रहा। कहो रोज तू सब ई का करत जात है? रोज रोज बोला कि कहो तोहर तमाशा है भाई। समझे? जैसे कोई ले हाथ गया भरत में जावे तोहर से, तू सब रिकॉर्ड एकदम खराब कर दिया यार, जैसे ये सही बोल रही हैं। तोहार रिकॉर्ड ठीक, तू ही दे दे, तू कल मैं जब होए तब देब साहेब के। जब तू ले गया रहे तब तो नहीं हमें कह रखा ला लिया, यही तू ले ले। कहीं तो का दे दी, हमरे काम रहा ले, तब जैसे ले रहा, वैसे भरा। तोहार बहुत ज्यादा खराब लागत, तोहर और मैनेजर कोनो चक्कर चलत का? तोहरा संग ना ते हमरा से रिकॉर्ड खराब। भला खराब तो नहीं, चार पाँच हमारे मन से दुन का ले भर दे भाई। चली जाओ मैं दुआरे से, बस तोहका तुम्हारी जबान बहुत चलती है। जबान न चले तो का चले? जबान चले तो तोहार बोलिए बैठे। तू जा अपन देख। तोरा पर हमार पहले देख जरा बाटे। पैसा ला, पैसा ला कर दो। पैसे से बाने हमरे। ये कौन सी बात हुई, पैसा नहीं है? पैसा लेबा तू? पैसा ला कर दो। हमरे मेहरारू कहीं लखत रहा था। थरिया बेचो, लोटा बेचो, कुछ बेच कर लाओ, पैसा लाओ। बाबू, का बा बाबू? अरे बेटवा, तोहरे अम्मी लखत रहा है। अरे बेटवा, हमार साड़ी निहारत रहा। अब भाई सरव के का एकदम मारे है, करे रे। आ, आ बेटवा, भाई, भाई, मार, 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 उठ, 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 भाग। उठ, भाग जी। जो तोर पैसा तोरे घरे पहुंचा दे, भाग, भाग। आ बेटवा, बेटवा, आओ ए, आओ तई। आवा तू, जा भोसड़ी वाली। तोहरे अम्मी का लगा। हेलो सर, हाँ, हम अभी नौकरी से रिजाइन दे रहे हैं। हम ढोल है, कोई भी हमको पीट के चला जाता है। हमारा इस्तीफा है सर, हम नौकरी नहीं करेंगे, किसी के घर हम नहीं जाएंगे।